ये हम कहाँ पहुँच गए, हाँ? घोचुआ रे, जा मामा से कहो गैस खतम होइ गया, जा। जाई तो मामा से बताई तो भैंसिया खतम होइ गया। मामा, भैंसिया खतम होइ गया। हाँ, भैंसिया खतम होइ गया? भाई, चल देखी, एक तो दवाई लागत है, बीमार रही भैंसिया, दवाइया नहीं पियाइस का सही से ढकेलुआ? ना, ना, ढकेलू ना मरे हैं, भैंसिया मर गए, ढकेलू बतावत रहे। अरे तो भैंसिया मर गए, दवाइया ना पियाए होई, चलो देखी, दोनों जने खाओ पड़ावा ऐसे घूमो। का बताई, ये दोनों मिला हम्मे साफ कइ देहे मिल के, मामा मामा कहि के, और ना कहिहैं कि भैंसिया के कुछ दाना पानी दइ देई, कुछ जौन है दवइया काहे नहीं पियायो भैंसिया का? भैंसिया? हाँ, मार डारे भैंसिया, कैसे मर गए भैंसिया? भैंसिया मर गए? अरे बाप, के कहत है? अरे वका दवाई पियई हो ना, वहका जौन है तू सब चारा भूंग दिया हो ना, कल इहे 80,000 आवा रहा दियत रहा अजमिला, लइ लो हम नाई दिया, तोहरे सबके चक्कर मा बाझ गया, मार डारे हमरे भैंसिया। अरे के मार डारा है, के कहि दिया तू से? अरे वही बतावत रहा। के? बहिरा का नाव वहका? घोचुआ? घोचुआ। आवा का रोते पहुँचा पुपुआते, कहते, "ए मामा, ए मामा, भैंसिया मर गए, तुही वास्ते तो बताए भाई," कहत रहा ढकेलू भैया कहीं नहीं। कहाँ है उ? अब का पता? रुक, आई थे। अरे घोचू, तुही घेरत रहेन हम। तनी आओ, तनी ऐसी आओ तो तनी पर्सनल बात करे। अरे हमारे प्यारे प्यारे बाबू, ई तुसे हम का कहन है कि जाओ मामा से बताई दियो। कह रहा भैंसिया खतम होइ गए। अरे भैंसिया, भैंसिया खतम होइ गए कहन है कि सिलेंडर खतम होइ गा? का? सिलेंडर खतम होइ गए? हमार पैसा बाकी रहे, ना देना। अरे सिलेंडर कहन है, जम्मन खाना खावा जात है यार, तू तो का करी हम? अरे तो यही मेर कहो ना, हम बहिर हन, तू नाहीं बहिर हो, 2 रुपये गुटखा खाए ले तो गुलगुल गुलगुल करत हो। अब बताई तुहका हम। ये ढकेलू हमें मारी नहीं कर, हम अपने खुराफाती दिमाग से इनका तो हम बताइत है। आज ढकेलू के बिना हम बदला लिया छोड़ब ना। वो हमें नाजायज तो मारी नहीं, रुका रहा है मैं आज। ये अपने आप का बहुत नवाब बना है, गुटखा खाए गुलगुल गुलगुल बोल दे है, और हम समझे ना पाइबे तो हम ही कहीं उल्टे मरी हैं। रुका रहा है। हाँ, है तब ठीक। अरे ढकेलू भैया, अरे जल्दी चलाओ, मामा के तबीयत खराब रहा, जनते हो। अब तनिके भर ससवा अटका है। अब मामा तोहरे नमवा ले ले गोहरावत है, तुहका कहत है, हम देखा चाहित है उनका हम। अब जल्दी दौड़ते चलाओ तो बस। अरे मामा, तुहका का होइगा? कैसे तहार तबीयत खराब होइगा बाप? आई थे जल्दी हम। ये हम कहाँ पहुँच गए, हाँ? ई ससुर रसरी कौन बांध दिहिस? कौन मेर बांध के बांधा है एका? देखो कौन हरामीपना किहिस। छोड़ो रसरी, मामा के देखी। चाचा, का हाल है? ठीक है। एकदम बढ़िया है। अरे हमार तो बढ़िया है, तू आपन बताओ। हमारा एकदम बढ़िया है। गांव में है तू सबसे सुपर आदमी हो, सबसे बेस्ट आदमी। तोहरे जैसा आज तक कोई पैदा नाहीं भा। ये तो कोई पहली बार हमसे कहा है। पहली बार? जे नाहीं कहा तुहसे पहिले, वह है चूतिया। और तू सही में बहुत सुपर हो, सुपर से भी ऊपर। अरे हो। चना धरे रहन, का खवाई दी? लाओ दियो खाई। चना खाई लो, हैं? हाँ, तू बहुत बढ़िया आदमी हो। खायो नहीं, बहाई दियो का? अरे नाही, ये जेबिया में रख लेहन, सोचेन है कि का सोचे? कही कि ना कही। अरे जेबिया में धइ लियो, महन का सोचे वाली बात है, बोलो फट से। कही थे 100 रुपया दे देते तो एका चिखना बनाए लेते ना, ओका ले आते ना। हट, सुन नहीं के। अरे तू बहुत सुपर हो, हम जानी थे देबो। लाओ दियो। तो सुन बताई, संझा के राखो और ढकेलुआ से ना बतायो लेकिन। हाँ, हम कौनो से ना दोनों से ना बतायो। और 100 बजाय 200 ले लो, चला जाओ, ले आओ, हमहूँ तनी भर ले लो। बस, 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 ठीक है। संझा का आयो। ठीक है। जाओ, जाओ। अरे मामा, तू का का होइ गया रे? उठ। तोहार तबीयत खराब है। कवन कहिस है तबीयत खराब? इतना हट्ठे कट्ठे आन बने तो तबीयत खराब लागत है। अभी पटकब तीन जने फाट जइहैं। अरे घचुआ कहिस। का हमें कहिस? दौड़ाए के मार डारिस हुआँ खेते से ना। काहे मामा टपके वाले हैं? ससुर चला जाना, यक्के डंडी मारा, बस अब सही होइ जाई हो। भाग एठी से। रुक जाओ, ये घोचू मिल जाए ससुर, सब कारनामा यही के हुए। बताओ, हुआँ से दौड़ाई के और झूठे बतावत है मामा के तबीयत खराब है। मार डारी रसरी, रसरियो यह बांधिस। रुक जाओ, इनका पकड़ के, पकड़ रौंद दियब इनका, ये बहुत उ बना है जवन। घोचू! अरे दादा, ये तो जान गा लागत है, अब तो मार डारी, लुकाई दो कहूँ। अच्छा, यह बात, नादम में लुकात हौ, लेके जाओ ससुर, नादम में लुकात हौ। का कहे रहा? अरे भैया। मामा की तबीयत खराब है गा। अरे। मामा की तबीयत खराब है गा। अरे वैसे, वैसे खाली हम खुराफाती दिमाग लगाए ना। खुराफाती? अरे बदला का आग जलत रहा तब का करी हम? हमें मारे रहा वह दिना। बदला ससुरऊ नहीं का बदला बता, बदला बताओ था बदला। हम तहार खेत काटे रहन बदला लिया था। हमें मारे ना रहा वह दिना। मारे रहा ससुरऊ बताओ था मामा तबीयत खराब है। तब कई वाले हैं। गलती होइगा भैया। भाग, भाग, भाग।